नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागई, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागई। अरे बड़की जिज्जी, के से आए? नैहर के याद आवत बा का बड़की जिज्जी? अरे आवा ललका बहिनी आवा। तू ही बतावा ललका बहिनी, जेतरा मजा नैहरवा मिलत रहा, ओतरा मजा हियाँ आवत है ससुररिया में? तू ही बतावा। अरे नाही बड़की जिज्जी, नाही। अरे जिज्जी, नैहरवा के बतिये अलग ही रही जिज्जी। अरे नाही बड़की जिज्जी, ई ससुररिया जान लिया अपने सबके लिए कैद खाना हुए, कैद खाना। यहीं बंद है अपने सब। हाँ त उहे तो बहिनी, बहिनी बड़ी मोह लागत है, नैहरवा के बड़ी याद आवत है। गजब मजा करत रहे बहिनी नैहरवा में। खन यही कूदत चली जाई, खन वही कूदत चली जाई। हाँ, बड़की जिज्जी फुरै कहत या जिज्जी। अच्छा हे बड़की जिज्जी, का खात या बड़की जिज्जी? फरा हुए का बड़की जिज्जी? जानो हमहू कैसे लागत बा जिज्जी। नाही, फरा नहीं, जहर हुए जहर। दलिद्रिनिया नहीं के देखत या बहिनी, यनकइ नजरि हमरे यही फरा पे बाय, यही न पाए कि ताई आई नहीं है ये, भिनौखा, भिनौखा। अरे जा हो बड़की जिज्जी, कुछ तू तो बोलती ना यहाँ जिज्जी। अरे जिज्जी, हम मांगत ही नहीं है तहार फरवा। अरे बड़की जिज्जी, पूछत ही रहे हम कि फरवा हुए जिज्जी। हाँ, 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 ललकी, हाँ, फरा हुए फरा। कल संझा बनाए रहे हम फरवा, उहे बसिया फरवा आए, तले हई। वाह बड़की जिज्जी, तलौका फरवा तो बड़ा मजेदार लागत है जिज्जी, राम धे। जीरा का तड़का मार के जिज्जी छौंक दिए, बहुत बढ़िया लागत है। हे जिज्जी हे, अरे जिज्जी, दाल के फरा हुए कि आलू गोभी के फरा हुए जिज्जी? नाही रे ललकी, दाल के फरा हुए, दाल के। अबहीं गोभी अतरी महंगी बाय बजरिया में, कहाँ गोभी के फरा बनाए मिले। दाल भी आए रहे, वह दलिया के फरवा बनाए है। या बड़की जिज्जी, वस त खवैया ना रहे हम जिज्जी। बोला जिज्जी, जब कहत यहाँ तले हई फरवा जिज्जी, त लावा जिज्जी, हमहू दुइ चार ठे चीख ली, हाँ जिज्जी। तलवा फरवा बड़ा मजा आवत है खाई में। हाँ? लावा जिज्जी, लावा दिया, दुइ चार ठो से ज्यादा ना दिहू, हाँ। ढेर खाब ना हम। हाँ बहिनी, चाय वाय पिए हई हम, हाँ। भिनसरवा बहिनी एक लोटा चाह पियो, आ चिउरा धरल है एक कटोरा, वका खायो। तो बहिनी देखे ललकी दलिद्रिनिया का, बहुत दलिद्रिनिया बहिनी, बहुत हाही वे हैं। डायरेक्ट नाय बहिनी, डायरेक्ट नाय मांगिस, इनडायरेक्ट मांगत बा, इनडायरेक्ट। हाही कानी कहाँ का। हम जानती रहे यही फरवे के चक्कर में आई हैं ये। अरे बड़की जिज्जी, का भवा जिज्जी? खतम होइ गवा बा का फरवा जिज्जी? बाई नहीं का? अरे ललकी, पहिले आई होती बहिनी तीन जी त पाई जाती हूँ। खतम होइ न गवा। कुल मिलाई खाए, बूढ़ा का दिहा एक प्लेट बूढ़ा खाई, झिनको के बप्पा खाए। कलुआ आई रहा, कलुआ कहिस बड़की अम्मा हमहू दे दिया फरवा। वका दे दिया एक कटोरा, उहो खाइस। आ एक कटोरा भर के लेके गवा स्कूले, कहत रहा स्कूले में खाबे, अपने दोस्त का खवाउब। अब जवन बचा रहा बहिनी, तवन लइके हम बैठी हई। अब का दी तुहका, ई त हम जुठार देहे हई। हाँ? अरे मोरी मैया, ई त गजब बेइज्जती भई बहिनी, गजब बेइज्जती। अके मांग्यो हम मटकी से। बहिनी, हुए ना हुए, ये बड़की जिज्जी झूठे बोलती हैं जिज्जी, हाँ। जानती हई। ऐ मुला हमहू होई ललका, हाँ। जिज्जी डारी डारी त हम पात पात। ए बड़की जिज्जी, आहो ललका बहिनी बोला। अरे बड़की जिज्जी, राम दे जिज्जी, फरवा हमार बहुत खाए के मन कहत बाय। हाँ जिज्जी, इहे जौन तले यहाँ महकत बाय जिज्जी, बड़ा बढ़िया जीरा के धुआं मारे यहाँ। आ जिज्जी कैसे जूठ कैसे मिठार। जिज्जी हमार बहिन त हुआ जिज्जी, तू जान लियो, हाँ, सखी सहेली मत ना चलत है जानू जिज्जी, कना हुआ कुली फरवा चाटी चाटी धरे यहाँ जिज्जी, कि जूठ होई गवा। ला बड़की जिज्जी लावा, वही मा के हमहू खाई। ला जिज्जी लावा, चार फरा दिया वही मा के। अरे मोरी मैया, आ करे दखिनाही, जब कहूँ झलका वलका परि गवा तोरे मुँहा मा तब, तब का करबी हमार जुठवा खाई के? अरे भगती बड़की जिज्जी, तुहू जैसी बात करत हिउ, झलका ना त कहबू कुली परि जाए। अच्छा खा, खा दाके खा, ललकी तो खा, खा, यही मा से लइके खाता हूँ। नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा निक लागे। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, हाँ, ललका जिज्जी। अकेला, अकेला ही गाँठ लेती है जिज्जी दोनों जनी। दखिनहा का भुलाए गई। अरे, हाँ, हाँ, दखिनहा बहिनी, आ धुआं आवा। आ दखिनहा, आवा, आ जा, दौड़ी आओ। अरे, का बाय बड़की जिज्जी, का बा कटत बाय? अरे दखिनहा बासी फरा हुए बहिनी आए हुए भूजे हई। बहुत मजेदार बनाए हई बड़की जिज्जी, फुरे दखिनाही। मजा आइ गे मजा। जा हो बड़की जिज्जी, जा हो ललका जिज्जी, हमका नाई पूछी वक्का आखर। दोनों जनी बैठी बैठी खाती है अकेले। आई जा हो दखिनहा बहिनी, बासी फरा हुए त का जाई तुहका बलाई के लइके आई तोहरे घर से कि चला हमरे घरे बासी फरा खाई लिया। अपन लइके बैठी रहे भूज भाज के हम खाए, त अतने पर ललका आई गई, त एनहु कह दिया बाबा खाई लिए तुहू दुई चार फरा, आ तुहू आए हम औके से बहिनी त तुहू खाई लिया, हैं, कौनो हुआ हम मना करत हई? हाँ, खा ले रे, खा ले दखिनाही, खा ले। बहुत बढ़िया फरा बनाए हैं जीजी। हींग ऊंग के तड़का लगाई के इतना बढ़िया मजेदार बनाए हैं कि मजा आ जात बा खाई में। खाई ले दखिनाही, खाई ले, खाई ले, खाई ले दखिनाही। अरे जीजी, खाब काहे ना जीजी, खाइन की ताई तब आए है। लिया हो बहिनी, एनही एक जनी कमी रही, एनहू आई के फाटी परी हैं। राम जाने बहिनी कौनो भी चीजिया हम बनाई थी तो नाई ना कि सुख से हम खाए के पाई जाई। एने हइनिये पहुँच जाती ने पाए। कुछो कहती हा हो बड़की जीजी? कुछो कहती नाई है, दखिना कहती है फरवा खा, खा फरवा। अरे मोरी मैया, ई के कई फोन आवत बा? ए उठाओ बड़की जीजी, उठाओ फोनवा। Hello, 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 hello दीदी, मोटकी दीदी। हाँ बोल फुलमतिया, बोल। नमस्ते दीदी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और भले है बहिनी फुलमतिया? भले है दीदी, तू भले है? हमहू भले है, हमहू भले है। कैसे रे बहिनी, ई नवा नंबर पर फोन किहे है? नंबरवा हम चीन्ह न पाए। तो कहीं कौनो दूसरे का नंबर आए, फराडिया वाला। नाही दीदी, हमरे नंबरवा आई। हाँ दीदी, जानी ना, अकई मोबाइलिया लइके गवा रहे टिंकू के पापा, कुल्ला करे नदिया के तीरावा। नदिया में गए पानी छुए, मोबाइलिया वही नदिया में गिरी गए। हाँ दीदी, का बताई, मारिस एकदम मोबाइलिया बर्बाद कई दिहिस। हे, तनी वकीली ना आई रही। हे, का जानी का करे मोबाइलिया लइके जाई लागे है, तो यही तरह के तनी बढ़िया महंगा मोबाइल ही रही, सब बर्बाद होई गवा, सिमा उमा बंद होई गवा, जानी दीदी। इहे नौका सिमा ले हैं, यहाँ इहे नंबरवा आया, इहे नंबरवा सेव कई लिया दीदी। यही से बाती बाती हुए। अच्छा ठीक बा बहिनी, ठीक बा। मुला कौने मोबाइलिया के बात करत है बहिनी? जौन बड़की मोबाइलिया रही बड़की, उहे नदिया में गिरी गए है। हाँ दीदी, हाँ, उहे बड़की टच वाली मोबाइलिया जवन रही, 12,000 के मोबाइल रही दीदी, मारिन बर्बाद कई दिहिन। अरे मोरी मैया, बड़ा नुकसान होई गवा रे बहिनी। का करी दीदी, वैसे हइये यहीं में जनाई नाई परत त का करी? आखिर कवन जरूरत रही उनका मोबाइल लइके जाए के कुल्ला करे का? हैं? अच्छा चल बहिनी, कौनो बात ही नहीं न, जवन हुए के रहा तवन होई गवा। और बता बहिनी, तोर बूढ़ा उढ़ा भले हई? हाँ दीदी, हाँ भले हई बूढ़ा टूढ़ा हमार। बैठी कहाँ रहता हई वही दुआरवा खटिया पर। अरे का करबी बहिनी, अब बुढ़ापा बेरी आई गे त कहाँ रही है हइये। हाँ बहिनी, यही ठंडिया में गति रहत है बुढ़वे बूढ़ी के बेचारन का। हाथ गोड़ पिरावा करत है, जकड़ी जात है। अच्छा ए दीदी, कहिया आवती है तहिया? हाँ रे बहिनी, तोरे घरा। अरे कुछ परावरा बा का बहिनी, शादी बियाह? ए नाही दीदी, हमरे घरा ना, हमरे घरा कौन बियाह परे दीदी, हमरे कहाँ के दारा अबही बियाह करे लायक है। अबही दूसरा दिन पढ़त है हमरे कलुआ। अरे तब कहाँ बलावती है बहिनी? अरे दीदी, हम आए है हिया अम्मा खिया, अम्मा खिया कहती है अउबी कि नाई, कहिया अउबी? अम्मा खिया, अम्मा खिया आए है ते बहिनी, अम्मा खिया? हाँ दीदी, हाँ। ए दीदी, अम्मा फोनवा केहे रही हमरे लगा, भैया भौजी आवत हैं बम्बई से, यहाँ बैठे हैं गाड़िया पे, आज अब संझा वाले पहुँची हैं। आही रे मोरी मैया, भैया भौजी बम्बई से आवत हैं कमाई के? हाँ दीदी, हाँ, अम्मा फोनवा कई के हमरे लगा बताइस, तब हम आए, कल यहाँ संझावे के आई के हम पहुँच गए, जाने दीदी। करे दीदी, तोरे लगा अम्मा नाई करे रही फोनवा, तहिका नाई बताइस अम्मा कि भैया भौजी बम्बई से आवत हैं कमाई के? अरे नाही रे बहिनी, नाही फुलमतिया, माई हमरे लगा फोनवा नाई केहे रही। नाही त हमहू आई के पहुँची हुइत। गजब माई हमका नाई बताइस। यही बतिया पर हमरे गुस्सा चढ़त ही बाई my के ऊपर। बताओ बहिनी, तहिका बलाई लिही, हमका नाई बलाई माई। हमसे कौनो दुश्मनी बाई का माई का? नाही दीदी, उ बात ही नाई ना। अम्मा के मोबाइलिया जवन बस स्विच ऑफ बाई कली है से। होई सकत है अम्मा कहे हुए तोरे लगा भिनसरवा फोनवा करब। अब मोबाइलिया स्विच ऑफ बाई त कैसे करे? ए दीदी, चला हम तो बताई देती है दीदी, चली आवा दीदी हाली से। हाँ, भैया भौजी अब संझा वाले पहुँची है, आ दीदी हाली से तैयार वैयार होई के चली आवा। बढ़िया गठुआवा जाए दीदी, हाँ, भैया से गठुआवा जाए, आ भौजी से गठुआवा जाए। हाँ, बढ़िया बढ़िया साड़ी भौजी से लियावा जाए। हाँ दीदी, इतना दिन बाद बम्बई से दोनों परानी आवत है कमाई के, बढ़िया लूटा जाए। हाँ, हाँ, फुलमतिया बहिनी, काहे ना रे? मजा आए, मजा। अच्छा, हे बहिनी, हे, धर फोनवा, धर फोनवा काट, हाली से हमहू कुल टहल बूत हाली हाला कइली, मांज धोइली, वही लागे फिर हमहू आई, हाँ। तोरे जीजा से कहि दी पहुँचाई दिए। अही बूढ़ा टूढ़ा के मुश्किल बा, या नहीं हाली मनती नहीं। अब दियस के नौटंकी करी है, का करे जाबू नैहरवा, का करे? या दीदी, जा हो दीदी, अबहीं ले तू पगलिन अहा का? अरे बूढ़ा टूढ़ा का ऐसा ना बताई दीदी कि हमरे भैया भौजी कमाई के आवत हैं, जाती है वही के ताई लूटे बटुअरे। अरे दीदी, कहि दियो कि हमरे अम्मा बड़ी जोर परेशानी है, सीरियस हैं। अस्पताल में भर्ती है, कौनो उनका आशा नाई न बचई का। तब जाई के तोहके तो कोई रोकिहैं ना जानिउ दीदी, तब बूढ़ा कुछ ना कहिहैं, झट्टे फट्टे पहुँचाई दइहैं, इहे बहाना मारिउ जिज्जी। ए हाँ रे बहिनी, बड़ा बढ़िया जुगाड़ा बताए। अच्छा धर बहिनी, फोनवा धर, चली बूढ़ा का उल्लू बनाई है, फुसलियाई बूढ़ा का। अच्छा ठीक बा दीदी, काटत है फोनवा। नमस्ते दीदी, नमस्ते। उतैली आ, बड़ी मोह लागी बाई तुअर। हाँ बहिनी, हाँ नमस्ते। हाय हाय ये मजबूरी, ये ससुराल से घर की दूरी, हाय हाय ये मजबूरी, ये ससुराल से मायके की दूरी। मुझे पल पल है तड़फाए, मुझे पल पल है तड़फाए। इस ससुराल के चक्कर में मेरा मइका छूटा जाए, मेरे मइका का मजा छूटा जाए। हाय ये मजबूरी, ये ससुराल से मायके की दूरी। अरे का भइल हो बड़की जिज्जी, बड़ी खुश नजर आवत यहाँ जिज्जी। केकर फोनवा रहा बड़की जिज्जी, कौन समाचार मिला? अरे या ललकी दखिनाही बहिनी, अरे हमरे बहिनी फोन करे रही रे बहिनी, हमार बहिनी आई बाटे नैहरवा, हमरे भैया भौजी आवत हैं कमाई के बम्बई से। अरे हमहू जाती है अब अपने नैहरे, अपने भैया भौजी से मुलाकात ही करे हैं। हमरे भैया भौजी त कुछ ना कुछ त लाइन होइहैं हमरी ताई बहिनी, जाती है इहे लूट बटोर के लाउब, हाँ, नैहरवा से। वाह बड़की जिज्जी वाह, अरे जिज्जी तोहरे मजा बा जिज्जी, जा जिज्जी जा लूटा बटोरा खूब, हाँ। रे ललका जिज्जी, बड़की जिज्जी के भैया भौजी बम्बई से आवत हैं, तब बता जिज्जी, बम्बई वाली साड़िया लावती होइहैं जिज्जी के भौजी। जाए जिज्जी जाए, बढ़िया बम्बई वाली साड़ी लइके आवे, दिवाली में पहिरिहैं बढ़िया है, तब तो वो जिज्जी के भाव न मिले। अरे दखिनहा बहिनी, भाव काहे न मिले बहिनी? मुला बम्बई वाली साड़िया तो मिलबई करे, हाँ, भौजी हमारी लावत हुए जरूर है। अच्छा जिज्जी, हाल हाल तैयार होइ जा जिज्जी, तो फिर हाँ। बहिनी हाँ, कुल टहल ला, पहिले कइली घर का, फिर जाई बूढ़ा से एक आखर पूछ ली, तो वही लागे तैयार होई। राम दे बहिनी, बूढ़ा के ऊपर हमरे गुस्सा ही लागत है, हाँ। राम दे बहिनी, जब कही थी हम ना, जैसे ना हम कही थी नैहरवा जाए के, तो हमरे बूढ़ा खवाइए निकली जात है, हाँ। बस इहे कहिहैं कि दौड़ दौड़ नैहरवा जाबू मोटका, का करबू नैहरवा में? अरे जाई ना कमाई कलकतिया राजा, जाई ना कमाई कलकतिया राजा, मार दी सवतिया मतिया राजा, मार दी सवतिया मतिया राजा। हाँ बहिनी, हमरे बनवरिया का बाबू कलकत्ता गवा है। हैं, कलकत्ता से आए बहिनी, उहे करवा चौथ मनायो। आ तउ के कहे कि अबहीं रहा दिवाली रे, मुला चला गए बहिनी, हैं। कहत है हमार नौकरिये चली जाए। बतावा बहिनी, मनई अपने घरे दुआरे दिवाली मनावत है अपने परानी के साथे, त मनई नौकरिये चली जाती रही, फिर चला गए बहिनी कलकत्ता। हाँ, रिसिन लागत है बस, और कुछ नाई। जैसे तवन के बहिनी हमार मोहे नाई लागत। अरे मोरी बहिनी, गजब बयार चली हो बहिनी, कहो बहिनी जुड़ाए लाग बनाए है, ठंडी होए लाग बहिनी, ठंडी। राम दे बहिनी, हमरे ओर त हुए लागी ठंडी, तोहरे सबके ओर ठंडी होती बा कि नाय बहिनी? हाँ, कमेंट कइके बतावत जाइयो। अरे बहिनी राम दे, आज हमरे भिनौखवे से बड़ा जोर जाड़ लागत रहा। यही बहिनी बहिरे खटिया बिछाए बैठी है बहिनी, यही घमौनी करत है। मोटकी बहिनी लाए के खाना पीना हमें यही खटिया पे दई दिहिस आज, हाँ। यही खटिया पे खायो बहिनी, यही खटिया पे तब से बैठी है, घमौनी करत है। राम दे बहिनी, घमवा मा से हिले के नाई मना कहत बाई। बहिनी, आज हमरे मोटकी बड़ी खुशी रही है, का जानी कौने बात पर बहिनी। बड़े मना गे लइके आई खाना पीना परसी के, खटिया पर दिही बहिनी, गई मुरई लइके आई धुआई धाई के, काट के दिही बहिनी सलाद। आई बहिनी चटकिलिया खिया से माठा मांगी लाई दुई लोटा, माठा लाई के दिही हमका, सकपहिता दाल भाती बनाइन बहिनी हमरी ताई। हाँ, बहिनी सकपहिता दाल भात माठा हमें बड़ा नीक लागत है। बहिनी गई मोटका पलाकी लइके आई दखिनाही के हमा से। सकपहिता बनाई, सकपहिता के दाल भात लाई दिही हमका, सकपहिता के दाल भात माठा। ए बहिनी मजा आई गई आज हमार खाए में, हाँ। खाया बहिनी बढ़िया पेट भरी के। बहिनी बढ़िया खाया, पेट भरी गवा बाई बहिनी, टंकी फुल्ले बाई फुल्ले। चलत है तिनची दियर वाला रा बहिनी, हाँ, यही घमवा मा। तिनची दियर वाला के आराम करब, ओकरे बाद बहिनी जवन टहल बूत करे खोए करब। अरे जाई ना कमाई कलकतिया राजा, मार दी सवतिया मतिया राजा, मार दी सवतिया मतिया राजा। हाँ? अरे मोरी मैया, हे देखा बहिनी, बूढ़ा का हमारे। जाई ना कमाई कलकतिया राजा, मार दी सवतिया मतिया राजा। अरे या अम्मा। अरे मोरी बहिनी, ई मोटकी गदहिया कहाँ से आई गई? आई रे दादा, गनवा सुनी लिहिस का मोटकी गावत हमका। अम्मा, ए अम्मा। का बा रे मोटकी, का बा? आई के खपड़िया पर नर्राती है। आही रे मोरी मैया, बूढ़ा गुस्साई गई का बहिनी? या बहिनी है, जुगाड़ बा हमरे लगे, रह जा बहिनी, रह जा भाई, देखा बूढ़ा का। अरे मोटकऊ गदहिया, कुछ बोलबइ करबू कि बस खड़ी रहबू मुँह बाए? अरे अम्मा, हम कहत ही ना अम्मा, कलकत्ता से फोन आए रहा अबहीं के अम्मा। का कहत है रे मोटकी, कलकत्ता से फोन आए रहा? बनवरिया का बाबू फोन किहे रहे, बनवरिया का बाबू? आय अम्मा, हाँ, बुढ़ऊ फोन किहे रहे हैं, कहत रहे कि झुन्नी लाल काका आवत हैं कलकत्ता से, तवन के हाथे सामान भेजाए हैं। बुढ़ऊ बतावत रहे, कहत रहे सामानवा ले लइहैं, अन्ना पर पहुँचिहैं काका हियाँ। अरे मोटकी, काव काव देहे हैं बुढ़ऊ, काव काव देहे हैं हमरे बनवरिया के बाबू? हे अम्मा, बुढ़ऊ तोहरी ताईं एक ठी कश्मीरी साल देहे हैं, हमरी ताईं एक ठी साड़ी देहे हैं, गट्टी देहे हैं, मिठाई देहे हैं, टाफी देहे हैं, नमकीन देहे हैं, बिस्कुट देहे हैं, नहाए वाला साबुन देहे हैं। बुढ़ऊ कहत रहे कि बड़की बट्टिया वाला साबुनवा दइ देहे हैं, नहाए वाला, कपड़ा छांटे वाला बड़की बट्टिया वाला साबुनवा देहे हैं। ए अम्मा, तोहरी ताईं गमकौआ तेलवा देहे हैं बुढ़ऊ, गमकौआ तेलवा भेजाए हैं। अरे, बनवरिया के बाबू से कहे रहे हम, गमकौआ तेलवा भेजाए दिया हमरी ताईं, उहे बड़का बोतलवा, ताकि चले कुछ रोज ले। बहिनी, उहे गमकौआ तेल लगाई थी हम, हाँ बहिनी, बड़ा बढ़िया महका था। महरा महरा। हाँ, बूढ़ा बुढ़ाई गई, लगावत ही गमकौआ तेल। अच्छा तो मोटकी, कब झुन्नी लाल कब पहुँचिहैं, कब पहुँचिहैं? गड़िया बैठा हैं कि नाहीं? अरे अम्मा, उहे तो बतावत ही है, गड़िया बैठा हैं, बिहान नाहीं परव मा पहुँचिहैं, आज गड़िया बैठे है। बुढ़ऊ कहिन उहे, ये कुछ सामान देहे है, अपन सामान लाई लियो, चेक कइ लियो, जाइउ देख लियो, बताइयो, हाँ, कौन सामान गायब रहे तो। हाली आवे, हाली आवे सामानवा, हाली आवे हमार गमकौआ तेलवा। हे अम्मा, एक बात ही और बा अम्मा। अरे कौन बात रे मोटकी? का भवा, का भवा मोटकी, काहे मुँह लटकाइ ले है? ए अम्मा, फोन आए रहा हमरे माई के, हमार माई बड़ी जोर बीमारी बा, सीरियस बाटे। अरे मोरे मैया, का भवा रे मोटकी तोरे माई का, का भवा, का भवा बहिनी? ए तो वही रजवा फोनवा आए रहा, बतलान रहे, तब तो भले भले रही, नीके सूखे रही ही, हाल चाल ले रहे। आय अम्मा, तब तो भले रही ही, मुला अम्मा ऐसे अचानक मा बीमारी होई गई हमार माई। खूब जोर सर्दी जुकाम बुखार ये जकड़न धइले है बाई, जानो ठंडी लागी गई बाई हमरे अम्मा के ठंडी। ससिया वसिया फूलत है बड़ी जोर हमरे अम्मा के। राम दे अम्मा, बहुत हालत खराब बा हमरे माई के। सीरियस ही है, बचे के आशा नाई ना, डॉक्टर बताए हैं। अरे मोरी बूढ़ा, अब का होई हमरे अम्मा के? अब हमार माई बचे ना। अरे मोरी मैया। अरे चुपी मारे रहो, चुपी मारे रहो मोटकी, चुपी मारे रहो। ए मोटकी, ठंडी तो लागी बाटे, सर्दी जुकाम बुखार ऐसे ही सबके पकड़त बाटे। अरे ठीक होइ जाइए, परेशान ना हो, ई दवाई हुए सब ठीक होइ जाए, परेशान ना हो बहिनी मोटकी। अरे मोरी बूढ़ा, अब का होई, अब हमार माई बची ना पाए। अरे मोरी अम्मा। अरे रो ना बहिनी, रो ना मोटकी, रो ना। जा झटपट तैयार हो बहिनी, झटपट तैयार हो, बनवरिया से कहि दी पहुँचाइ दिए तहिका नैहरे। हाल चाल लइके आओ, अपने अम्मा से मिलके आओ बहिनी, परेशान ना हो, तोरे अम्मा कुछ हुए ना, ठिकाइ जइहैं बहिनी, ठिकाइ जइहैं। मोटकी रोए गाए कौनो फायदा बाई नाई, कौनो फायदा नाई ना। दौड़ हाली झटपट तैयार हो, दौड़, दौड़, बनवरिया का फोन करी हम, कहाँ बाटे वाला आई देखी, दौड़ा और आप कहूँ टहरत होए, लइके जाए तहिका छोड़ के आवे, दौड़ माई से अपने मिलि आ, अब ओकरे बाद हमरा सब आवा जाए मिले। का भवा मोटकी, कहत त हई तहिका पहुँचाइ देती हई। दौड़ अपने माई से मिलि आओ हाली। वही लागे अब हमरे सब आवा जात बाई, तोरे माई कुछ हुए ना पाए, बचाइ लिया जाए हमरे सब। टेंशन न ले मोटकी। ए अम्मा, हम जाती हई, हम जाती हई, अपने अम्मा के हाल चाल देखब, जैसे होए तैसे बताउब अम्मा, त वही लागे आयु। नहीं त का दौरी अबू अम्मा। हाँ, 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 मोटकी, हाँ। दौड़, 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 दौड़ हाली। धोती वोती जौन बदले के बदल ले, नहीं त सही त बाई जाई है, पहिर के जा पहिनी हाली। यहाँ जब मामला सीरियस बाई त। देखत यहाँ बहिनी, आज काल के भरोसा नाई ना कि कब केका का होई जाए। हाँ, अबहीं बहिनी बिहान नाई पर फोने में बतलान रहे हैं, हाल चाल ले रहे बेचारो, बड़ी बढ़िया बोलत रही बहिनी, हंस हंस के, हाँ, एकदम भली चंगी रही, कुछ नाई भवा रहा। अब आज देखत यहाँ बहिनी, आज अस्पताल में भर्ती हैं, का जानी का होई गवा बेचारा का। अच्छा तो अम्मा चलती हई हम। अरे ऐसे कैसे जाबे मोटकी अकेला? तो का करी अम्मा, झिनकू के बापा चला गवा यहाँ कामे पे। अब अइहे तो 1 घंटा लागे वनका वही न माँ। जात हई अम्मा, हम वही बसा से चली जाबे। अब बसा आवे के जोन हुअती बाय। ठीक बा, ठीक बा, जा मोटकी जा, दौड़। फोन कइके अपन हाल चाल बतायू, जैसा हुआ है तैसा। आय अम्मा, ठीक बा। देखियो बहिनी, देखियो, ठेकाई गा हमार, ठेकाई गा। बढ़िया तगड़ा बहाना मारे बहिनी। ले बहिनी, पहुँची अब अपने नैहरे, बढ़िया अपने अम्मा बजरंग बली बाबा, हे भगवान, नीके नीके राखे रहे हमरे समधिन का। हमरे मोटकी के अम्मा कुछ हुए ना पावे भगवान। बचाई लिहा भगवान, बचाई लिहा, कुछ हुए ना पावे। ठिकाई जाए हाली से भगवान, ठिकाई जाए हाली से हमारी समधिन।